रुका, रुका, तू ऐसे ना चल जा, हम तोका टांग ले चलते ही, देखा कैसे ना चलते हैं। तैयार हो चाहे जिन तैयार हो, चला। कहा सही हम तोहका बहिन हम कूट दे, बता देते ही। छोड़ दे अपना कमाई, दिमाग जिन खराब करा। कहा सही हम कल आउब ना, बात मान जा, नहीं तो बहिन ठीक होए ना। भैया के सामने हमारी बेइज्जती करा। यह देखा, अबे तैयार ना भएन। कै बजे तैयार हो गया, कै बजे चल गया, सब खतम हुई है, थुआ का कहे चल गया पतरी चाटे। हाँ, देखा भाई, हम तोहका एक दाएं बताए देहे कि आज हम न जाब तो न जाब, न जाब। आज हम ससुरारी न जाब। काहे न जाबा? हुआँ तोहका केहू बांध ले का? केहू तोसे हुआँ काम कराए? चल के बैठाइन रहा का है कि आई यहाँ नाम करे का है, लेकिन चलत नहीं है। यार भैया यार, इनके किया है जनेऊ आज, लड़का जनेऊ, जाए कल बारात, तो बताओ आज हम का करी हुआँ जाए के? इनका कहा तो यही शांति में पकड़े टेम्पू, पहुँचे प्रतापगढ़, प्रतापगढ़ से पकड़ ले इलाहाबाद के बस, सीधा दनदनाए के चली जाए। हमका फर्जी लिया चलती हैं। फिर कल हम मोछे ताव देत एकदम बढ़िया चमक धमक के एकदम सेंट छिड़क के आइत, सीधा बराते पहुँच जाइत, दनदनाए खाइत पूरी, कोहड़ा के पनीर, पकौड़ा लीत की, फिर चला आइत घरे बर बिदाई लेके। तू बताओ फर्जी चली हुआँ हम अपन नाक कटवाई। लावा, लावा 500 रुपया भाड़ा द्या, 500 रुपया लागे, लावा चली जात ही हम। हाँ, न जाबे तो लावा 500 रुपया निकाला। ओहो, तोहरे पास भाड़ा नहीं है? 500 रुपया भाड़ा लागे, 50 रुपया प्रतापगढ़ से, 10 रुपया हियाँ से, 60 रुपया लागे, 60 रुपया में पहुँच जाबू अपने घरे। हाय, तोहरे भतीजे के शादी, देखा था भैया, हाँ, इनके भतीजे के शादी, यही बुआ कल लेक चार पई है तो ई ना कही है, ला तू कुछ लइया, तब गठिया गठिया धैली है कि पूछबो न करिहे, बतउबो न करिहे केतना पाई। तोहका हम आखिरी बार कहत ही कि तो 500 रुपया दइ दिया, कि तो चला चला हमरे साथे, तैयार हो जा, नहीं तो हम तोहका आखिरी बार कहत ही, हम अब ठीक होए न, बता देत ही। जब हमारे लग गए गुस्सा तो फिर हमारे सब, तोहका हम 500 रुपया ना दे पाउब, ना हम तोहरे साथे जाब। तोहका अगर जाए क होए, शांति में लइ ले 100 रुपया और निकल द्या। तोहका हम बताई साफ, हम जाब ओब ना, हम सीधा कल आवे क होए आउब, नहीं तो हम कलो ना आउब। जेका बतावे क होए बता दू, कह दू बनवारी ना आए, ठीक है? जा। इनका हियाँ ई ना चिंता है कि हियाँ 2 बीघा के धान पड़ा है, हियाँ केहू फर लग गई, 52 जने से दुश्मनी करे ही, हाँ, सारे के फर लग गई है तो साल में बैठ के खइहे हुए रोटी, चावल के दर्शन न होए। हाँ, चली इनके हम शादी में बारात करी, चला हम बारात के दिन आउब। रुका, रुका, तू ऐसे ना चल जा, हम तोका टांग ले चलते ही, देखा कैसे ना चलते हैं। तैयार हो चाहे जिन तैयार हो, चला। कहा सही हम तोहका बहिन हम कूट दे, बता देते ही। छोड़ दे अपना कमाई, दिमाग जिन खराब करा। कहा सही हम कल आउब ना, बात मान जा, नहीं तो बहिन ठीक होए ना। भैया के सामने हमारी बेइज्जती कराओ क्या? अच्छा भैया, अरे तुहिन बतावा, ए जाए ना, हम अकेले जाई, ठीक रहे? सब का कहिहैं, कहे आए नहीं हो, सब पूछिए ना। जने वहाँ कल जाए बारात, एक दिन के बाद क्या है, इनका के समझावे, एक दिन में इनके धान धान लग गई है। अब भैया, अरे तुहिन से कमेंट कइके बतावा, हम जाई कि नाय? अगर कह देबे तबे जाब, नहीं तो इनका इतनी हिम्मत थोड़ी है कि बनवारी पाड़े घेर्रा लग जाए। थोड़ा बचावत ही, नहीं देब बहिन दुई लात ही पीछे, खटाखट, खटाखट, भागिहे जैसे छछूनर। अब खुश यहाँ राम नारायण के माई, चलत ही, चला। भैया रे तोहरे कहे पे जात ही, नहीं तो हम कतई न जाइत, चाहे जौन हो जाए। हाँ, ये जाए भट्ठे कोलिया, इनके बियाह गए हो मुर। हाँ रे, देखी तो कौन खातिरदारी करत हन इनके घरे वाले। हाँ, का हो ना करते न हमरे घरे वाले? तोकर खाना ना देतेन, पानी ना देतेन, तोकर सब चीज के रोकत हन, का करत हन? चल के हुन बैठ के दबाए खात है, बतावत है। और बनवारी भैया, कहाँ चला हो? बड़ा बैग वैग लेके कहाँ जात हा? लागत है ससुरारी जात हा। तो काहे तू पूछत हा? जब जानत हा ससुरारी जात ही, तो काहे तू खरबंजी एस मुँह लेहे आई गया सामने? आज भैया कहत ही यार, ऐसे बात नाहीं है यार, कहत रहे कि आज आहे दिशाशूल, कहाँ जात है यार दिशाशूल में, लड़ लुड़ जाबे, फर्जी मर मुराई जाबे, छोड़ा, चला जाया कल। सुखो सही कहत है, आज दिशाशूल है। चला, उतरा, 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 कैंसिल है आज। लड़ लुड़ जावा जे, मर मुराई जावा जे। चला उतरा, न जावा जे अब। अब चाहे जौन हुई जाए, अब निकल दी नहीं तो निकल दी नहीं, दिशाशूल हो जाए जौन हो। ए सुखा, रास्ता हट, खरबिंजी एक मुँह ले, टोक दी, बता दी, दिशाशूल है। चला हटा, चला, देरी होत क्या है? अरे देवी मर जाबू, हमहू के मारी दउबू। अरे बियाहे के भूत उतर गे तोहरे। जिन जा, जिन चला, मर जाबू फर्जी। भूते बन के फिर करू बियाह। हमका भूते बन के करे का है, लेकिन अब तू चला। अब आज रुकब ना, चाहे जौन हो जाए, अब चाहे हमका जौन करे के पड़े। चला, चला, हे सुखवा, हट रास्ता, चला जल्दी। अरे बनवारी भैया जा हो, इतना जरूरी है तो दिशा शूल माने कुछ नहीं, जा, तो बच के जाया आराम से, तई हेलमेट लगा ले हो। हे भगवान, हम आवत ही, हम आवत ही, हमार दिन पूरा हो गया है, हमका उठा लेता भगवान, ऐसी छुट्टी मिल जात। हाँ, सारे के, जहाँ देखा वही सारे के।